एक त भइया एतना घाम होत है कि कपड़ा डाल देउ त मिनटो भरी में सुखाई जाए। हाँ, ये बनवारी भइया, एक तो लाइट वाले सारे, तनिक से आन्ही चली जाए, बेयार चली जाए, त तुरंत कहत है, "लाइट काटो, लाइट काटो।" अरे सुखवा सारे, त नाई जानत है, लाइटिया वाले के जौन है, मेहरारू का जियई भगा लई गवा, जाने? अरे बनवारी भइया, यही के मारे जौन है, हम शादी नाई करित है। ये सुखवा सारे, हम त सुने रहेन तोका मेहररुए कहीं नाई मिलत है, अ तै कहत है शादी नाई करित है। अरे सुखवा सारे, तोका पसंद नाई आवत है कि तोका पसंद नाई करत है? लड़की आवत है देखे, देखे त बहुत आवत है, लेकिन पसंद नाई करत है। अरे बनवारी भइया, ये सब त ठीक है, हमहू कहि देत है, शेर के साथ शेरनियाँ अच्छी लगती हैं, बकरियाँ नहीं। अरे सुखवा सारे, हमरे जैसन आदमी रहत ना, तोका मारित 50 लाठी, गिनित पाँच लाठी सारे। ई काहे बनवारी भइया? तै सारे सुखवा वही मेर के आदमी है कि और मारे मिले। गुस्साइ गयो का ये बनवारी भइया? अरे बनवारी भइया, टेंशन त सबको ही रहत है, टेंशन मारो गोली। अरे बनवारी भइया, शादी के बात रहि गए त शादी कम होत है, बर्बादी ज्यादा होत है, जाने? शादी के पहिले रहत है हीरो, शादी के बाद होइ जात है जीरो, जाने बनवारी भइया? ये बनवारी भइया, शादी के पहिले आदमी कहत है, "मैंने प्यार किया", और शादी के बाद कहत है, "मैंने प्यार क्यों किया?" शादी के पहिले कहत है, "मेरी जान हो तुम", और शादी के बाद कहत है, "मेरी जान मत खाओ तुम।" ध्यान से सुने बनवारी भइया, शादी के पहले, "अरे कुछ तो बोलो", शादी के बाद कहत है, "कुछ ना बोलो।" ये बनवारी भइया, शादी के पहिले I love you, और शादी के बाद आज फिर आलू। शादी के पहले मिलने कब आओगी और शादी के बाद मायके कब जाओगी? इतना जीता जागता उदाहरण है हमरे पास बनवारी भइया। आ शादी के बाद आ शादी के पहिले, त बतावा, शादी कैसे कइ सकित है बकरी के साथ? अरे सुखवा सारे, अपन ज्ञान अपने पास रख, लेकिन सारे कुछ कुछ सहियो कहत है। हमरे मटकी जौन है, हमें नौकर समझे लागी ही। अइसन करो बनवारी भइया, दो चार घर तुहू पकड़ लियो। देखता हो जुग जमाना कितना खराब चलत है, कैसन चलत है। ओ हैदर सीमा, ओहर चली आई, एहर अंजू, देखो ओहर चली गए। अच्छा बनवारी भइया, ई बतावो, अगर भौजी के केहू लइके भागत होए आ तू मिल जाओ त काय कहबो? अरे हम कहबे जानत है, कह देब काहे भगा के लइ जात हो भइया, ऐसे लइ जाए। बनवारी सोचत है ऐसे कहिए, सारे उनका जौन है बोटी बोटी काट देबे सारे के। अरे सुखवा सारे, नाहीं जानत है, एक दिन फोन किहन सासू अम्मा यहाँ, त सासू अम्मा कहन जौन है, "अरे सासू अम्मा, तू जौन है जानत रहिउ, त काहे जौन हमरे साथ बियाह कइ दिहु?" हाँ, फिर का हो किहन सासू अम्मा? वो कहन जानत है, जानत है का कहन? कहन, "अरे बाऊ, यही के नाते जौन है बढ़िया लड़का से बियाह नाई भवा ओकर, ओकर आयब जौन है हम जानित है।" जानत है सुखवा, एक दिन गयन ससुरारी, अब जौन है मटकी के बहिन से मिलिन, अब बताएन, अब मटकी में तो बहुत आयब है। तो कहा थी, "अरे जीजा, हम जानित है, सब जानत है, तुही बस ना जानत रहे का, अब जान लिहे।" ऐसे कहिस, तब तो हमारे हक्का बक्का उड़ी गए। ऐसा ना भइया, पलथी मार के बैठ जाओ, आ सुने में कहानी बड़ा मजा आवत है। हमका तो भइया बड़ा मजा आवत है। लेकिन बनवारी भइया, भौजी तो बड़ा नीक हन। अरे ससुरऊ, तुमके कुछ पता है? एक दिन 100 रुपया मांगिन, फिर 200 रुपया मांगिन, फिर 2000 रुपया मांगिन, जाने? लेकिन बनवारी भइया, इतना पैसा भौजी करत का हन? अरे सुखवा सारे, लेकिन हम 1 रुपया नाई दिहन। अरे बनवारी भइया, तब त हम एक दिन सुने रहेन, दखिनहा भौजी से बतियावत रहेन कि आखिरकार में जौन है नौकर से शादी कइ लिहो। तो भौजी का कहिन, अरे बहुत बदतमीज होइ गए रहन, सुधारत रहन। लेकिन बनवारी भैया, मेहरारू के खर्चा, लाली लिपस्टिक के खर्चा आदमी लोग के बर्दाश्त नाई होइत है। सुखवा सारे, तैं होय दोगला, चुगलखोर सारे। अरे बनवारी भैया, हमका लागत है तू सब दुनो जने भौजी आ तू खुश नाई रहत हो। अरे सुखवा सारे, तोका देखे में भले खुश नाई लागत है, लेकिन हमहू झिनकुआ क अम्मा बहुत खुश रहा जात है अंदर से। ऊ कैसे? एक दिन झिनकुआ क अम्मा बर्तन बहाई के मारिस, झाड़ू बहाई के मारिस, निशाना लग गया त ऊ खुश, आ नाई लगा त हम खुश, जाने? अरे बहुत बढ़िया बनवारी भैया, आप पुरुष नाई, पुरुष नाई, महापुरुष हो बनवारी भैया। अरे हमका तो कुछ और लागे। अच्छा बनवारी भैया, सब बात छोड़ो, आ दखिनहा कैसन लागत हिन? अरे सुखवा सारे, त नाई जाने, नागिन है, उ त चुगुलहिन है, चुगुलहिन। अरे मम्मी, तू यहाँ का करत ही? कहूँ कलुआ के अम्मा के नाई पूछत है? अरे हम त कहित है, हमरे मटकी के बहिन के सारी के बहिन के दखिनाही नाम है, हम उनके बारे में बताइत है। अरे उ नागिन हो नागिन, दखिनाहिया नाम है वहू का। अरे नाही बनवारी भैया, हम आई दखिनाही कहत हई, कलुआ के अम्मा के। अरे उ दखिनाही के बात करत है, उ त बहुत बढ़िया आदमी है, पूरे गांव में उनके जैसे आदमी नाई मिले हैं, खोजल करो। हम त जानत रहन बड़े जने खाली जहरवे बोलत जानत हैं। अरे छोटे जने, तू कब आई हो? अरे जब तू बोलत रहे तब्बे हम आई गए हैं। भैया बाबू लोग, वीडियो कैसा लागे? अच्छा लागा हो तो कमेंट करो। भैया बाबू लोग, जे कमेंट करी तेकर नाम वीडियो में बोला जाई। ए भैया बाबू लोग, कमेंट करो तो अपन एड्रेस के साथ कमेंट करो, नाम भी दियो, जौने अगला वीडियो में बोला जाई हमनी के। आ चैनल पे नया हो तो सब्सक्राइब करियो आ कमेंट करो, आपके लोगन के नाम वीडियो में डाला जाए। एड्रेस के साथ नाम बोला जाए वीडियो में, कमेंट कर दियो।